भैया गाड़ू, सबके सामनवा मारी तबे नीक लागे तोहका, हैं? हम कहती मार ल्या मनीषा तोहका, जितना मार ल्या मनीषा, जितना मारे का तोहका, मार ल्या। सारी कमी है इनका, या जो ना आए बाटे चार दिन से, इनके कमी है। अंगुरी ज्यादा जिन देखाया, बता देते हैं, अंगुरी उनका देखाया। हाँ, हाँ, अंगुरी देखा दे हम तो का कइले हन? मुड़वा ऐसे लागत है ना बा। कहो। हाँ। इहे होए अब? अरे, तो एक बोझ रहा, बाहर दे छुट्टी पाए, का करी, खेतों में झर जात रहन सब पियर वही। तोहका कुछ खबर है कि नहीं? कोनो अता पता रहत कुछ कि नहीं? अरे, जौन खबर है, काम करत ही, पर पियर ढोवत ही। हमका नैहरे जाए का है, चल हमका छोड़ि आवा, जौन मर्जी का है तौन करा। अच्छा, आज कहे रहे, भुलाइ गए हम। और का, छठी है, बतावा, बिहाने काजर लगावे जाए का, हमरे भौजी के जौन आटे नंदी के बेटवा भा है, तोका बताए रहे तबो दस ना सुनात ना। नाते में नात, पनाते में ठेंगा हुए लगाए चलत यह, न जानी कितना लंबा रिश्ता है, लेकिन जोड़ के बैठी है। हम कहत ही रिश्ता मान सम्मान खोत है, और नाते में नात, पनाते में ठेंगा, ई सब ना हो देखा जात, समझा? जे मान सम्मान दे, वो हमका अपने जान से ज्यादा मानत ही, त काहे ना जाई? चला ठीक है, आवत ही बाबू लगे तुम किया है। हाँ, चला, जल्दी जावा। का तई सोपड़िया काटे है बाबू? नाही, बा काटा खा भाई। का करता है, तमकुइया कहाँ भरता है? अपने बरे भरता है। अच्छा, अच्छा, लावा देखी कौन कहाँ धरे है। लावा, काटी खाई तो ओकरे बाद फिर देखा चाही बा। यह तमाकू नाही ना। चला, तमाकू नहीं, हम तमाकू खाबो नहीं करी ज्यादातर। ई तो अब ऐसे खा लेत है और उसको कौनो एक ज्यादा बहुत आदी नहीं ना। बाबू। का भा? सुपारी खाता का? नहीं तो का, तोका दाल भात दिखाता है? ओका बाप पूत के कौनो काम ना है, जब देखा तब एका फुटकी खोले बैठे रहत है। अरे तो कौन काम बा? काम जौन बा तू सबे करबे कि हम सबे चले करब काम? का दही? हाँ। जात ही हुआँ। कहाँ? ससुरारी। तो जाता नहीं काम, तोका पकड़े यही? अरे पकड़े ना, तो का छूछे चला जाई? अरे छूछे का, हियाँ से ससुरारी बांध के ले जाबे कुछ गठरी मोठरी? अरे निकासन परा है। निकासन? हाँ, गदेला भा नहीं कि केहू के, अब मतलब सक के ना आया है, लेकिन बस ये छोए छेरके महा केहू के। ई छोए छेरके महा तो जिनिन जा का कौनो जरूरी है? अरे तब ससुरारी नेवता जाते, फिर अब मुँह न जाब तब ना ठीक है। ना है नेवता। बाबा सही कहा देख ना है। अरे अब तो ठीक है यार भैया। बताओ तो। तो का, कैसे का करी फिर? अब देख, कुछ खर्चा बर्चा दे जाई, कपड़ा लत्ता खरीदे पड़े, उसनो फिर मान ले। अरे, वो तो जानत है, जब निकसन में जाता है तो खर्चवा तो लगबे करे। अब ससुरारी जाते ही वही माल चाटे, सड़ुआइन माल रही, जीजा जीजा लाग रहे हैं, का करे बतावा? हाँ, वो तो है ये यार, ठीक है यार। अब अपने घर के बात चल जात, लेकिन अब हुआँ कह दे, हमें लगे पैसे ना आने तो कौन इज्जत रह जाए? ना, ना, ठीक है, हाँ, ना ले। नहीं तो ले जा भाई। हाँ, बाबू, वही कहा था ये। ले। ये 20 रुपया का तू देता है, बस वही पचासो भरे के देता, लुटावे भरे का। अरे तो का भाई, 1000, 2000 दे दे। अरे, 100 रुपये खा ले कपड़ा ना आने, बाबा बताया सही सही। अरे भाई, 100 रुपया तो लगबे करे। 100 रुपये कपड़ा कोई के। मान ले एक पैकेट टाफी ले, तब वो 40-50 की टाफी वहीं बाटे, ई 20 रुपये के नहीं मिले तब। कम से कम 500 रुपये दे, तब हम जाब, ना हम जाब हम ना। ढेर के नौटंकी ना बतावा, जवन बा उहे देब भाई, का जाब डकैती करे? कहाँ का बा, यही बा, ले। ससकी है, बताओ तहाँ का बा? ससकी है, का ई बैंक या ससकी है, जौन 10-20 रहे, त्योहार आवत है, वो जानता है। निकारबो भाई, तो 100 रुपया। तो का करी? तोका सब दे दी, ले जा, ससुरारी में लुटावा तू, ले ले जा। चला, हमरे लगे हम काम चला ले, हाँ, चलावा। अरे जा, काम चला लिया। ठीक है। हाँ। लाउडी। का दही? का भा? देखा, पैसा के जुगाड़ कर लिए ही। हाँ। और फन से गाड़ी चाबी लावा। हाँ। और चला, देर न करा, नहीं जान लिया, समय ना ने। पियरा सीरा दुआरे धरे ही, बेका पिटाऊ पे ना, कुकुरे गंध होई है। तो गाड़ी के चाबिया मांगे बारे का हमहिन रहे, तू मांग सकत रहा, जा तू ही मांग लिया। तोका बताई? हाँ। अगर अनुजवा हो तो हम मांग लीत। हाँ। लेकिन उ खचड़ी मेहरारुआ ओकरे मोहे हम न लागब, जौन कहा हिसाब। खचड़ी मेहरारुआ का हमरे बारे नीक यहाँ का, हम तो देखे हमेशा जरती रहत ही। अरे जरत ही, जरे दिया, लेकिन हमार ओकर जमत ना जानत हा ना। तो जब तोसी ना जमत, हमसी ना जमत, तो का दूसर को जमा के ले चलाए? जेठ बड़ी है, रच्चो एको पैसा कदर करत ही, कुछ समझत ही। चार दिन आए ना आए भजौन आटे, मुँह उनके इतना चलत है, जैसे लागत है सब वही करे यहाँ। सब कीन कराए, बियाह गवन सब करे, चार दिन आए ना आए भा, उनका जबान जलत कैंची की तरह। अरे चला दे बात, बात के तू भाई यहाँ पे काम निकाले गया है, हम तुझे अगला सामान बताई। जात ही अगर मांगे, अगर चाबी आज ना दे रहे, फिर ठीक हो ना हो, आज जौन ना हो, तौन हो जाई हो, तोको बता देत ही। मरबू का? मरबे ना, लेकिन हम फिर बताउब ना का करे का, तोका बहिने बताइ दी का? हमका मतलब धमकी देती है। नहीं, उन्हों को जरूरत परत है, हमहूँ को जरूरत परत है। आज अगर ना चाबी मिली ना, एक आखर कहे, अगर मुँह फुलाई ठीक होए ना, बताइ देत ही। अरे तू जा पहले, तू तो सब पहले से अंतर्यामी भरा तू। अंतर्यामी ना हो, ऐसे है गे यहाँ। लग जाओ, जल्दी चले के तो। हाय मेकअप हम कर ली, हम गोर हो जाई, हमर बलमुआ देख के पागल हो जाई। का हेरत हौ? अरे मनीषवा। का? वो गाड़ी चबिया का हो गया? पहले नंबर तो तू इज्जत से बोल। का मेहरारू? अरे मेहरारू था, ये होइ गया, मुँह से निकल गया का अब? होइ गया का? ऐसे कैसे हो जात है? चबिया दे जानती है, हमका कहीं जाए का है। कहाँ जात है? अरे जाए का तो का बाहर खबर दी, कहाँ जाए का है, कहाँ नहीं जाए का है? चाहे जहाँ जात हो, हमारे सैंडल ले जा, पॉलिश कराए दे, हाँ? हाँ? सैंडल देखा, अभी हमारे भाई समय है ना, सैंडल वैंडल हम पॉलिश कराए ना पाउबे। अभी हमका बहुत जरूरी काम से जाए का, ठीक है? अबहीं वही सैंडलिया से तहार गलवा दे पाथ लाल लाल कइ देब, और हमार सैंडलियो पॉलिश हो जाए और तुहू पॉलिश हो जाए। अच्छा लावा, कहा दिया फिर लावा पॉलिश कराए। पॉलिश कराए। मेहरारू वही इज्जत कइला, ना तो तहार हम बेइज्जती कइ देबे तब। कौन इज्जत ये बचाया हमारे समाज में? अच्छा लावा। ठीक है बा। ले, और जल्दी आया लौट के। तो सैंडलिया कहाँ रखी है? तू काहे बार बार भूल जाता है ये बतिया? तोका बताए जा, वही दुआरे आज 4 दिन से पड़ा है, तोका समझ में नहीं आवत है? अच्छा, अरे हम भुला जाए कि मर्द है, हम जानते हैं महेंद्रा है। तो बटोइये हम दाब देब कि तो चला जा जल्दी। मनीषा हो, ए मनीषा। का बाटे? कहत ही? काहे इतना चिल्लात हिया, रोब से बोलत हिया हो? काहे ना बोली? आ कौनो छोटे बड़े के जौन अटे अदबे ना आया है। के छोट, के बड़ी? हाँ, और का, का लाऊ, आजे माई होई गऊ की हमार? काहे से तुहिन तो सब करे नहीं यहाँ। लाओ रस के दे गाड़ी चाबी हमका, दुनिया के बात तोसी करे बेकार है। ओ गाड़ी चाबी मांगे, ओ गाड़ी चाबी मांगे, भैया का चलत है तोहर सबे के? अरे कतो जाए का जरूरत है तो मांगत ही का, रोज हम गड़िए चढ़त ही का? तोरे सबे के मारा हम मेकअपो ना कर सकी। आए हमेशा तू मेकअप करत हुआ, तोका कौन कार बा? ये चूल्हा में बैठ के मेकअप करा। जा हमरे फलाने लेके जा, जा उन्हें से ले ले। ज्यादा मेकअप ना करा करा, जैसे भगवान गढ़े हैं वैसे रहबू। क्रीम पाउडर लगाए भाई, गोर भभक्का ना होई जाबू। तोसी तो गोरे है। बड़ी सुंदर। कहो, हियाँ तू कहाँ खड़ारवा में आया हा? अरे हम कहे छड़िए के पतिये तोड़ के दे दी, लखत गया, लात गया है। तू हियाँ छड़िए के पतिये देता है, कहा जा चाबी ले लेना। हाँ, तो का बा, मिले ना का? जौन नारद मुनि यहाँ दे दे अपने भतारे के चाबी। कहत हियाँ जा उनसे मांगा, हम जाबो अब ना, अब जा तू उनसे मांगा अपने भाई से, हम चाबी उबी मांगब ना, समझा? चला ठीक है, देखा तई। कतो जाए खोज, इनके लगे जाओ, उनके लगे जाओ, मारे हम नरक मचाई दी यहाँ। राम के मर्जी, 30 रुपया तो पॉलिश कराई होई के संडली के, लेकिन ठीक है, 30 रुपया के बात नहीं है। मेहररुआ गोड़वा अगर चमकत रहे तो संडलिया 30 रुपया कुछ ना हो पॉलिश कराइए। हमें दो चाबी देता हूँ। का हो भैया? अरे जात है तोरे भौजी के नइहरे। ना चाबी ना दे पाऊँ भैया, बिना मेहरारू से पूछी। मतलब तू है एकदम मेहरे का है। अब चाहे जो समझा, लेकिन भाई बिना मेहरारू से पूछे हम चाबी एक बिल्कुल ना दे पाऊँ। मतलब गाड़ी तो आया पूछा जावे मेहरारू से। अब नहीं काम करावे खातिर दुई चाटा खाए, अब तोहका चाबी दे दी, पता नहीं का खावे हम। का भाई गठिया है? ई कुछ ना हुआ। का हुआ रे, ई गठिया मतलब? देखी तो। मकाई आटे। मकाइया? मकाई गोल गोल रहे तो चपटा चपटा दिखाता, देखी। No, no, no. ससुर की ना आती। ससुर की नाती संडिल उंडिल लेके आओ गए। अब तोहार चप्पलवा का होई गे? अरे हमार दिक्कत नहीं है, मेहररुआ गोड़वा बचा रहे, हमार ठीक है। ओके गोड़वा भैया ना खिया है। हाँ सारे तू सही, सही। मेहरारू तो सायन पछरबे, धोतिन धोबे, ब्लाउज धोबे, ये लाओ हमका चाबी दे, हमका ढेर के ना, चाबी ना दे भैया, मेहरारू पूछ ले। मतलब वो कहीं है तब तू हमका चाबी देबे? नाही यार, ना दे भैया, ना देबे, वहाँ कहाँ बकतहिए करे यार, ना देबे। हमका मेहरारू डेर परिया, तो नहीं डेर परिया, ठीक है? मतलब तोहार बैंड ऐंठ दे हुए। बैंड ना, हमारा सब कुछ ऐंठ दे यहाँ। अच्छा, 4 दिन से आए तो मलकिन हो गई, हम तबे कुछ ना है भैया, इतना दिन से ही। जब से पता नहीं का का ऐंठ दे यहाँ, अब पता ना सोचिया कि ना कब हो। तो चाबी दे, हमारा मूड खराब होता, अब जा ले। नाही, ना देबे यार। तू देबे ना चाबी? ना देबे। का भा हो, काहे इतना जोर जोर बोलत हा दोनों जने? जोर जोर का बोलते बा? इनके माई इनका सिखाई दे यहाँ। तोका कहे है ना, ई बारे हम ना आए मांगे, ना फिर अनर्थ होइ जात हम आइत तो। हाँ, भगवान फाड़ पड़ते ना अगर ये आ जाते तो। नहीं, हम कहते तू चबिया दे दे ना, जहाँ गए रहता काम होइ। हम कहते ही चबिया कहे दे दी भाई, कहे दे दी, बियाह गाड़ी हम आया तो होगा कहे दे दी, तोहार बाप तो नहीं देने हैं। अरे हमार बाप ना देन, तू समझ। अरे इनका बाप, तोहार बाप कहे अरे नहीं के बाप होई के, मतलब वो समय ना रहन, जौन समय हमार बियाह बस अब चाहे समय रहन हो भैया, चाहे ना, लेकिन हम चाबी ना दे पाए, साफ साफ बता देते हैं, चाहे खुश रहा चाहे नाराज रहा, ठीक है? इनका मेहरारू और इनकर गाड़ी सोने के आत है, हमार सबका चीज माटी के रहत है। इनका जितना दोनों परानी के है ना कहानी, इस तरह केहू घर में होए ना। का भाई किचकिचात आ तू सब जने मिलके? चबिया वाला ना दिवावा। काहे देवाई? हाँ, सही काहे कहते। देवाए? काहे दे? ए जौना ठठवारी नहीं है कतो काहे, हाँ, काहे देवाई? जज होई गए हैं। अच्छा भौजी, ज्यादा कुचुर कुचुर ना करू, मेरे मेहरारू बता देते हैं। तू ना, तू जितना करत है ना, इस तरह एको दिन घर में चले ना। अब बाबू का आज नहीं कहाँ गए ना, अब बहुत चली गया। हम इतना दिन बहुत संभाल तू साले अंदर अंदर तोका जोतियावत होए, हम जानते तोहार जौन चाल है। ना दे, हमका चला, इनका चलावे बरे दे, हमका बैठा घुमावे बरे दे, तोका सबे बरे नहीं दे। ले चाबी। ए भौजी, चाबिया ना छोड़ा, जानते हैं चाबी। हाँ, नहीं, नहीं, चाबी ना देंगे, बता देता है साफ साफ, चाबी बिल्कुल ना मिले भाई। ठीक है। का भाई किचाइन भया है, का बात यह है? तू ही तू सब करावता है बाबू, तू ही सब करता है। हम हियाँ रहबे ना आबे, हम का करता ही? हम कहा तही, हम ही सब कितना संतोष बर्दाश्त करी, जेठ भाई कौनो चीज का हक अधिकार हमरा सब कहे कि नाय? काहे के नाय न बाटे है ये? हम कहा तही हम नैहरे जात ही। हाँ। हमका जरूरत यह है, मान ला काल काजर लागे, हाँ। आय, गाड़ी चाबी मांगे दोनों परानी हुआ, कहत क्या होए ले क्या, आ ये मांगे आए तो कहत हाँ, ये हम बिना मेहरारू पूछे न दे। कहो। का हो? इन सब हैं? का भा बाबू? का भा, काहे चबिया ना देता? अरे हम कहीं चबिया दी भैया, बाबू, अब हम ससुरारी हम पाए ना चाबी, इनका कह दी बाबू। मतलब तू ससुरारी में पाए है तो सब अधिकार तोहरे है। तोका बताओ रही। हाँ। मालिक अबे यहाँ घर, ठीक है? ये जोन चाहिए वो ही ना कि तू गाड़ी ला ले, बस घर मालिक तू ही नहीं गया पूरा। बियाह तू कह दे है, ए अपने कमाई से बियाहवा करे ना कि कुल घरों मिल के करे? हाँ, बतावा। बतावा। हाँ। गहना दे के भर मेहरारू का, तो कहेन कि मोटे मोट गहना गढ़वाऊ भौजी हमरे मेहरारू का। हैं, गहना गढ़ाए, कपड़ा लत्ता लीन, उनका बियाह गमन कर देन, तो अब इनकर चीज, इनकर चीज होई गया, हमार सबको कुछ ना। कहो। सारी कमी है इनका, आया जोन आए बाटे चार दिन से, इनके कमी है। अंगुरी ज्यादा जिन दिखाया, बता देते हैं, अंगुरी उनका दिखाया। हाँ, हाँ, अंगुरी दिखा, अंगुरी दिखा देन तो का कहले हन? अंगुरी न दिखाए सारे घरे में अंगुरी न दिखाइए, हाथ न बढ़ाइए। और बताइए ना कुछ तो ऐसन हो जाए सब। अरे, ये मेहर गुलाम है, जैसे चूतिया कतौ का। ए नहीं, कहाँ बहुत नीक, कहाँ का साया धोती का नहीं पछारे हैं, सब देखे, हमका ना बतावा। वह तो तू वह देख देख। होश में बात क्या, नहीं तो बैठ के ना बता देते ही। नहीं बाबू, वही दुआरे मोहरे रहत, पूछ ले कबो कौनो चीज। ई बतावा। जब तरह तू सब करता इनके बियाहे में, जब इनकर बियाह कीन है, नहीं गाड़ी मिली, मान ला ना मिली, कम खर्च रहा, कम रहा, अब तोहरे बियाहे में कितना रुपये खर्च जाए, ये थोड़ी गाड़ी के बरे दुनिया में। हमार बियाह भए 10 साल होइ गया। हाँ। आय, आ इनकर बियाह भए बे 1.5 साल ना भए। बताओ। कितना दिन हम चलाए? एक ही दिन आए भा जौने दोनों परानी है तरह लड़ता, हम सब कबो कहे हैं। तू दोनों जने घर के मालिक हो जाबे। अरे बहुत चलाया, जौन चला देंगे केहू ना चला पाए। हाँ, बहुत चलाया। अरे तू जा सारे, हम मेहरा है तू सारे। और पहले सुना, हम नंदी के बियाह करे है, जितना नैहर में पार है, बार बर्तन, जौन लोहा, तामा, पीतल पार है, सब उठाए के दे दिन। तू सब अबहिने से आपन सब चीज, कुर्सी देखा, ओका उठाए के अंदर धरत रही हैं, कौनो चीज इनका केहू छुए ना, नहीं। ससुरारी के आपन। क्यों तोहरे जौन हुआ पाए है, क्यों का अधिकार नहीं, हमरो अधिकार नहीं। दे के जग जीत ले हैं, ओए। जग ना जीत ले है। अच्छा ना, फ्री में चली गया, तू ना 1 रुपया दे, नहीं खर्चा करे हैं, ससुर नहीं करे हैं। बोलत जिन जा, झगड़ा घरे में होत न चाही, कायदे से चाबी दे दे, एहू जहाँ ससुरारी होया। अगर बाबू हम एक बार और कहत ही, हाँ। हम अबे तक तो सब समझत रहे, करत रहे, सहत बहत रहे, सब कुछ करत रहे। हाँ। अगर ये ऐसे चली है तो हमारे इनका चले ना, एको दिन बता देते ही तोसे साफ। देखा, अबे हम तो है ये ही, अबे तोहका सबे ज्यादा टेंशन ना लेके बा। लेकिन तू हम इनके दबावा था। भाई, जेठ बड़ा सब दिन दबावा जात है, सब दिन ओकर मान सम्मान अलग रखा जात है। अब इस काल के उहे बानी ना, आज सेठ गोहरावे चलता है। हाँ, तो इनहू को दबावा ना, हम इनके कितना दबाउबे, हमरो दो ठे लड़कियां ये अपने मन को गया है बस, और कुछ नहीं। के दबावे? हाँ। मेहरारू हमार खुदे ऐसे दबा दे, बटुर के आई, हाँ, बाबू हाथ गोड़ दबावे आई। हाथ गोड़ दबाओ। ठीक है, तू ही ला, ये हमें ज्यादा ससुर ससुर ना करे, इनका संभाल ले, जुबान संभाल ले, नहीं भाई का अधिकार भुला जाए। अपने मुँह संभाले रहवा करा। ई अटे। अपन मुँह संभाले रहवा करा। हम का करें, इनका डांटी बोली ने, बताओ, बता। अपना चाबी अभी, चला तू। ना जा। अरे रुका, फैसला होइ जाए, फैसला होइ जाए। ना हो जाए, लइला आप गाड़ी, जहाँ मन कहा, जहाँ बनवाए हो, जा, जा। फैसला करत हने, काल के आए, आज के दोनों परानी फैसला करत है, ये चाबी न दइहे ना, तो अब हम एक में रोटी ना पाउब, तो ना पाउब, बाबू बहुत चला दिन। अगर तुहू का हमरे के में रहे के होए, तो रहा, बनाओ, खियाओ, जौन हमरे होए तो ओकर देब लेब, पूछब, लेकिन एधन दोनों समझी कौनो मतलब नहीं। चला, ठीक है। कोई खियाओ चाहे जिन, हमरे फलाने है ये यहाँ पर। हाँ, हम खिया दे, बनाए सीखे। हाँ, तू ये चूल्हा पतबे, अलूबा पछरबे, ये तो करबे करबे। और का करबे करबे तू? और तोहरे कौन सौरवे बा? गंधाइला सारे, शर्म ना है पैसा के। हमारा बहन के साथे चले चलाए ना भैया, हमहू आपन टाटी चला ठीक है, कौनो बात नहीं ना। ये ना है। हाँ। ससुर के रहन सैंडल इनके पालिश करावे, अपना छूछे गोड़े, बतावा, छूछे गोड़े के रहन अपने ससुर। अबहीं हम बीड़ी पठाई तो ना जाबे। और सैंडल गरहा हुआ पालिश करावे। गोड़वा खिया गया, मेहररुआ का लाइ दे देबे? गोड़वा खिया गया। और तोहार गोड़वा तू अपना नहीं हमार, हमार चल जाए। मारत काहे का है इतना? मारत है, अपना छूछे मारत काहे? मार मार के ना, एकदम कचूमर निकाल दिए, बरे कहा था हियाँ से चला। ना जाबे भाई मनीषा, ना जाबे, निपटाए के बिना ना जाबे काती। ए, मनसेधू है, निपटा लिए ससुर, मनसेधू है। या, चल पहले, या देखा, या लिहाड़ो को, या। देखा ना, देखा बाबू। भगवती गाड़ू। अरे। ई बतावा, ये गाड़ू, सबके सामनवा मारी तबे नीक लागे तोहका, हाँ? हम कहती मार लिया मनीषा, तोहका जब ने मार लिया मनीषा, जब ना मारे कहा तोहका, मार लिया कहते, और मारा। ई चोट नहीं लागत है, जान ला हमरे दिल पर चोट लागत है। दिल पे लागत है, दिल पे लागत है, भगवती अरे माई रे। हो तो का भुजिया पकौड़ी खिया दे, भुजिया पकौड़ी खवा। खाना मांगे है, चप्पल देती हैं तू, हट। कहाँ भगा? चलो बे, और अरे राम। बर्दाश्त करे बाबू, तोहार कहा सुना बहुत कई दिन, लेकिन अब इस तरह चले चलाए ना। अब वो आपे पोवे खाए टाटी लोटा ले ले, हम आपे पोवे खाए। बस। अबे नहीं, तू चिंता जिन करा, एक फैसला हम बाद में कर ले, चिंता जिन करा। चला, आप समझेंगे इनके छोड़ा नहीं, ऊपर छोड़ा, जब ये नहीं हाथ कहे इतना तौगाती है तू परेशान जिन हुआ। चला ठीक है, जा, हम जात हो, हम जात ही, ठीक है। बुलाए, चलते जाइए, फोन करके बुलाए। जा, हम जाते हैं, थोड़ा सा काम है हमका। जा।